पता नाहीं कुल काइन कहाँ चला गइन। सोचे रहन चला जात आज मेलवे घूमि आवा जात। दखिनहिया, ललकी, बनवारी सब काइन कहाँ चला गइन, देखात नाहीं हिन। जावा जात झलुआ झूला जात, सर्कस देखा जात, मौत के कुआं देखा जात। मौत के कुआं में कुल मोटरा नचावत हैं गन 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 बहिनी। लेकिन एनहनन के पता ही नाहीं है, लागत है शौक नाहीं पूरा होई मेला के। शौकवा आज पुरियाई चाहे अकेले जाए के पड़े। का हो मोटका, केटके शौक तू पुरियावे के कहत हिउ? कहाँ जाए के शौकियान हयू? ए बनवारी, तुमसे एक ठो बात कही, गुस्साबो तो नाहीं? कहव, कहव, 10 बात कहव, तुमसे गुस्साए के हम करबे काव करब? चलते मेला देखि आवा जात। देखो ललकी दखिनहिया कहाँ चली गई, ओन्ने होती तो मजा आवत। अरे उ का ललकी घूमत ही? ए ललका, ललका हो, हियाँ आओ। का हो बड़कनू, का मोहान हो? मोहाए के कउनो बात नाई है ललका। मोटका कहत रही चलते मेला देखि आवा जात। हाँ हो ललका, दखिनहिया कहाँ रहि गए? ऊ बोलाइ लेती तो चला जात मेला देखि आवा जात। हे बड़के बप्पा, हमहू चलब मेलवा। बड़की अम्मा कहि दियो तू, ले चले बड़के बप्पा मेलवा देखे। हम काव कहि दी रे दहिजरक पूत, मेला वाला में हेराइ जाबे तो हेरी के तोका। हम तहार अंगुरिया पकड़े रहब बड़की अम्मा। लिहे चलो हो, लिहे चलो, यहू के तनिका शौक बुताई जाए। बस दखिनहा आइ जाती, बस निकर लिया जात मेला देखे। कहाँ रही दखिनहा? कब से हमरे सब तोहार इंतजार करित है। का होइ गे जीजी? का होइ गे जीजी? कौनो गलती होइ गे हमसे का? नाई हो दखिनहा, अइसन कौनो बात नाई है। सोचा जात रहा कि चली मेला घूमि आवा जाए। बड़के बप्पा, हमें झलुआ बैठाइ दियो, झलुआ झूले के हमार बहुत मन कहत है। हाँ, तुहैं आज बैठाइ दियब हम। झलुआ तो सुद्धे झूल लिहो, चिल्लायो ना झलुआ पे। चलो सब जल्दी जल्दी तैयार हुओ, नाहीं यहीं देर होइ जाई। तोहरा ही सबका तैयार हुआ के बड़की अम्मा, हम तो ऐसे पहिरे ओढ़े नीक लागित है। हाँ करे ठऊ दहिजरक पूत, मेलवा में तू ही चमकबो, तोहरे आगे सब फीके रही, हेरानो ना तो। चलो चलो सब तैयार हो जल्दी से। चलो चलो मोटका चलो। बहुत जल्दी परा है, आओ अगवा तू ही होइ जाओ। नाही, कहे के मतलब है कि जल्दी जल्दी चलो, तैयार हुआ जाए, मेला चले का भाई। मेला तो बहुत जमकौआ लाग है हो। हाँ हो जिज्जी, सही कहत हियो। बहरवा काव देखती हो, चलो मेलवा में चलो, तब देखो भीड़, मजा आई जाई मेलवा में। अरे जिज्जी, झलुआवा देखो कौन मेर घूमत है। बड़के बप्पा, हम झलुआ पे बैठबे। हाँ, तुहें झलुआ पे तो बैठाई देब, झलुआ खातिर तू टेंशन ना लियो। मैं भी बैठूंगी झूला पे, ऊपर नीचे आता जाता है तो बहुत अच्छा लगता है। चिंता ना करो, सबका बैठा के झुलवाए देब। चलो जिज्जी, पहले कुछ जर जिलेबी खा के पानी पिया जाए, मजा लिया जाए घूम घाम के। हाँ हो ललका, तू सही कहत हो, पहले खाए पी लिया जाए कुछ, तब झुलावा जाए झलुआ। अरे मोटका का देखो, आज बहुत टाइट सूट चढ़ाए ही, आज इनके भाव नाहीं मिलत बाय। ए बनवारी, तनिका तू होश में रहो। काव चाहत हो, वैसे चली आइत बिना टीके टाके? बड़की अम्मा, हम्मे उ जौन घूमत है, वही वाले बैठे का है। हाँ, हाँ, तू वही बैठो। दखिनहिया नाहीं आए, पता नाहीं कान कहाँ रहि गई। वो बेचारी तैयार रही। हाँ हो, निकरे तो निकरी हैं दखिनहा, लेकिन मिली नाहीं कहूँ रहियो मा। हमरे सब मेला में पहुँच गएन, पता नाहीं कान कहाँ रहि गई। हाँ हो बनवारी, वह तो हमहू सोचित है कि दखिनहा कहाँ रहि गई। अरे मम्मी अभी आती होंगी, मुझे बोली है तुम चलो, मैं पीछे आ रही हूँ। केकर बिटिया हुए हो, ये अंग्रेजी बोलत थी। अरे जिज्जी, दखिनहा के मौसी के बिटिया हुए। दखिनहा के मौसी आई? नाही जिज्जी, बिटिया के खाली पठाए हैं। हे बनवारी, जा जिलेबी उलेबी लाओ, खावा जाए हमरे सब। जल्दी लाओ, बहुत पियास लाग है, जलेबी खा के पानी पिया जाए। हाँ हो मोटका, तू सही कहत हो, जलेबी लइके आइत बाय। आधा किलो ले आई, होई जाई वतने मा, कि 1 किलो ले ली हो मोटका? ले आओ, थोड़ बहुत कुछ ले आओ, खा के पनिया पिया जाए, तब बाद में फिर खरीदा जाए घर का खत्ती। हलो, ले आएन, तोहरे सब जलेबी खाओ और बैठ के पानी पियो, हम देखी दखिनहा कहाँ रहि गई, जाई मेलवा में से देखि आई। हाँ हो बनवारी, तू सही कहत हो, जाओ दखिनहिया के हेर के लाओ, हमरे सब खाइत पीत है। बड़के बप्पा, झलुआ बैठा दो अम्मा जल्दी। पहले जलेबिया खाओ, अबे आइत है तब फिर तुहाँ झलुआ बैठाइत है। हे बनवारी, वारिया से दखिनहा जब पाई जाओ तो फिर ठंडा लइके आयो। ठंडा पिए के मन बहुत है। हाँ जिज्जी, ठंडवा तो हमरो पिए के बहुत मन कहत है, माजा लइहैं लेकिन माजा। ठीक है, जाई ठंडा उंडा ले आई, दखिनहियो के बलाए आई, और तोहरे सब तब तक जलेबी खाए के आराम करो, हम दखिनहा के लइके आइत है। झलुआ बैठा दो बड़के बप्पा। चलो ससुर, तुहें टांग दी, झलुआ टांग दी। अरे बड़के बप्पा, उतार लियो बड़के बप्पा। अब तू मरो करेठऊ वहीं पे, अब तू बहुत लबलबान रहत हो झलुआ झूले करती। झलुआ रुकी तब्बे तू उतरबो। अरे नहीं बड़की अम्मा, बहुत डर लागत है बड़की अम्मा। उतार लियो बड़की जिज्जी, नाहीं कहूँ गिर उर परे तो मेलवो देखे के सांसत हो जाए हमरे सबके। उतारो बड़के बप्पा। आओ, आओ सारे, आओ, आओ, तोका उतारी दी हम। बहुत डर लागत रहा बड़के बप्पा। ठीक, अच्छा बैठो तोहरे सब, हम जाई दखिनहिया के हेर लाई।